जोड़ी क्या बनाई। वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई, समधी और समधन को बधाई हो बधाई। सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई। वाह वाह राम जी, वाह वाह राम जी, जोड़ी क्या बनाई, समधी और समधन को बधाई हो बधाई। सब रस्मों से बड़ी है जग में दिल से दिल की सगाई। 15 दिन में तीन तीन फेशियल करायन बहिनी, लेकिन तबो हमें लागत बा जैसे ना कि हमरे चेहरवा में बहुत कम ग्लो आए बा। लागत बा बियाहवा ले दुई फेशियल हमका और करावे के पड़ जाए। हाँ बहिनी, बेटवा का बियाह करत हई, समधी अइहैं, समधी का भाई अइहैं, समधी का बहनुई अइहैं, समधी का सारे अइहैं, और सब जने अइहैं बहिनी। अब हम ना तिनची मेंटेन से रहब तो काव कहिहैं सब जने कि हो देखा, समधिन तो काहे लायक ही नाहीं है। मारा बहिनी फेशियल वेशियल कराई के एकदम चमकाए लियत है चेहरा। ये देखा बरवा कटाए है डिजाइनदार, देखा नीक बा हमार हेयर स्टाइलिया कि नाहीं? हाँ बहिनी, जौने समधी वमधी देखे तो खुश होइ जाए। पहिल पहिलौठी बेटवा के बियाह करत हई बहिनी, कौनो हियाँ मामूली बात बा? कौनो हियाँ हमरे रुपया पैसा कमी बा? बढ़िया खूब ठाट बाट से बियाह करबे अपने बेटवा के, आ खूब ठाट बाट से बराती जाब। बढ़िया ऐसन मेर सज बज के जाब कि एकदम समधी वमधी देख के गिर गिर परिहैं। काले नयन गोरे गाल, हाय रे अल्लाह, उस पे मेरी उम्र 40 साल। पतली कमर लंबे बाल, हाय रे अल्लाह, उस पे मेरी उम्र 40 साल। बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया। का है अम्मा? अरे पतोहिया, पाँचे छह दिन बियाहवा रहि गा नतिया के, त कुछ तैयारी वैयारी करबी कि ना करबी? अरे अम्मा, तैयारी हुअत त बाय, देखत हउ घर वर रंगवाए देहन, पतवाए देहन, पेंट कराए देहन बढ़िया। और काम जवन बाटे बयाना बट्टा वाला, उहो सब होई गा बाय। अरे मोटकऊ, ई जवन कमवा तू गिनावत है, ई कुल तो हमार बेटउआ सबके है बा, तू का करती है? हम कौन तैयारी करी अम्मा, झिनकू के बप्पा हइये है, मैं करबे करिहैं जवन करे के होए। मानत हई मोटकऊ बहरवा कमवा हमार बेटउआ देख ले, लेकिन घर कमवा तो तोहिन का कुल देखे के परे। हिया अम्मा, घर में कवन काम बाटे मार तू आफत के है? काहे नाई ना, चाउर और पछरुआई लिहियो, गोहूँ वहूँ धोवाई लिहे है, सरसों पछरुआई लिहियो। अरे नाही अम्मा, अबहीं तक गोहूँ सरसों कुछ ना पछरुआए है। हाँ, तो ये खटिया बैठी रहा, मोबाइल चलावा दिन भर। नाय कहत यहाँ मोटकऊ कि जाई टोला पड़ोस में चार छह जनी के बलाई लाई, अपन सब जनी आई के गोहूँ चाउर धान जवन हुए कुल बनाई दिए। जब दुई चार दिन बचे तब हब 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 किहू मोटकऊ, तबने आधा काम छूट ही जाए। अब पाँचे छह दिन बचा बाटे, भैया के पठाई दिया तू, जाते बिट्टी के लियाई लौते दोनों जनी का, औतीन आपन कार बार जवन करे के रहा करतीन धरतीन, गोहूँ वोहूँ पछरुआ लेतीन, चाउर वाउर बिनवा लेतीन। अरे तो तेरा जिमाई ना, कम से कम हमार बिटिया अउतीन तेरा से कुल टहलिया कई तो डरौतीन। अच्छा हे अम्मा, बिटियन का तो अपने नाव जिन लिहू, बताई देत है। तोहरे बिटियन का नाव सुन के हमार देह जरी जात है, ये जान लिया। हाँ, काहे का मोटकऊ, का कह दे है ना हमार बिटिया में तोहार? ई कहा बूढ़ा, का नाय किहे है? हम बूढ़ा तोहरे बिटियन का न बलाउब पहले से। अपन वही बराती के दिन अइहैं, और वही नचिहैं गइहैं, अपन नेक चाल लइहैं, निकल लइहैं। बाकी हम तोहरे बिटियन का अक्सर ही बलाउब ना। हाँ, वही जवन घर में सुख शांति बा, उहो भंग हुए। कहूँ चार जनी से हरी चुंगली, चार जनी से वहरी चुंगली, झगड़ा करा के निकल लिए। बियाह बियाह रह जाए, पहले महाभारत हो जाए हमरे घर में। अब साफ कह दिया था अम्मा, तोहरे बिटियन का हम बलाउब ना। नेवता पहुँच गए बाटे, जेकर मन कहे ते आए। हाँ, हम लियावे ताई न पठाउब। कहाँ मोटका, बियाहे गौने कथा वार्ता हर टाइम पे हमार बिटिया आए के कुल संभारिन। अब आज हमार बिटिया भाई बेकार भई गई तोहरी ताई। पब्बा पोतब्बा बहारब्बा झारब्बा काम नाय करतीन, सारा काम कई के बहाए दिया थिन। आ तू कहती है आवत ही निया लूटे। त और का बूढ़ा, सही त कहती नहीं, तोहार बिटिया खाली लूटे आवत हिन, खाली उनके सबका नियत चार से मतलब रहत, बाकी कौनो चीज की जिम्मेदारी नाय रहत, कौनो काम जिम्मेदारी से करे। एतना करतबी हमार बिटिया, सारा काम कई के बहाए दिया थी ना, तू कहती है जिम्मेदारी से नाय करतीन, ना बलाउबू मोटका बिटियन का हमरे, त कैसे करबू? हैं? दिन भर बैठी रहा तू खटिया पर, इज्जत तोहार चली जाए, हम नकिया कटाए लेबू कटाए। हाँ, नकिया कटाए लेब बा बूढ़ा, पैसा बा हमरे ना, तब बनिया उखिया से हम बोरिया बोरिया चाउर वहीं से उठवाए लाऊ, बासमती बड़ा बड़ा। पछुअरई का न झारई का, आराम से धोवा बनावा। अच्छा, एतनी तोहरे रुपया वही गबा, तेलवइये भतवनिये से तू बासमती चावल बनवबू। का करे तेलवइया भतवनवा के बनाऊ बूढ़ा? धरा नाई न दराई के एतना धान। हाँ, तो का पछरबू बिनबू मटकाऊ कि वैसे सोझे डाल देबू भुसिया सहित? तू काहे परेशान है बूढ़ा? करे बा हमका, हम कइ लेबे, जा। देखत तो हई मटकाऊ, करत तो हई। दिन भर एक खटिया बैठ के रिलक्का बनावा, मोबाइल चलावा, कहत हई कइ लेबे। कहत हई हमरे बिटियन का बलवाइ लिया, उन्हने सारा काम संभाल लेइहैं। तो ये मटकाऊ हमरे बिटियन का नाय बलावती हैं। आवा मूड़े भीरी आइ गए बा बियाहे के, कैसे का होए, अबहीं एक्कौ टहल नाय भई बा। ओकर चिंता तू जिन करा बूढ़ा, ओका हम सब संभाल लेब, जानियो, जा आपन काम करा। ए, झूठे आइ जाथिन हमका अकिल बतावे। हाँ, जात हई मटकाऊ, चारे पाँच दिन बचा बाटे, देखी तू कैसे कुल टहल कइ लिया थी। हाँ, ना बला हमरे बिटियन का। कौनो काम गड़बड़ान, कौनो गलती भय तब बताई थी तोहार हम। देखा बहिनी, उहै निहादवे नई नई बिटिया, नवा नवा राज। जा, चाहे करा, चाहे जिन करा मटकाऊ, हमहू जात हई बैठब चुप मार के। बूढ़ा टूढ़ा नाही तो कहत नहीं हमरे बिटियन का बलाइ लिया, इनके बिटियन का बलाइ ली, हम इनके बिटिये टोला पड़ोस मा गाँव देश मा चारी वारी लुलु लुलु छुजू जुजू करे, हम चुगली करे हमार। शांति से जवन तैयारी हुअत बा बहिनी, उहो सब भंग हुए। हमें पहुँचते सास पतोह मा झगड़ा लगाए के बैठे। जा बूढ़ा, तू का सोचती है? तोहरे बिटियन का हम बलाउब, तेल लगाउब तोहरे बिटियन के, हैं? तोहरे बिटियन का हम पूछब नाय अब की, हाँ। बियाहे तैयारी ताई बूढ़ा झंखती हैं। अरे, हमरे बेटवा के बियाह न ऐसे चुटकी बजाए के होई जाए, सारा काम होई जाए ऐसे चुटकी बजाए के। आखिर बहिनी हमार छोटकी बहिनिया कहिया कामे आए? यक्कै दाई फोन घुमाउब बहिनी, हमार बहिनिया कूदत के यहाँ पहुँचे और सारा काम संभाल ले, हमें कुछ करइन का ना पड़े। अब बहिनी चारे पाँच दिन बियाह रहिगा, लावा फिर फोन कई दी और बलाइ ली अपने बहिनिया का। हेलो, हाँ बहिनी, भले हयू? अरे दीदी, प्रणाम दीदी। खुश रहा बहिनी, जिया नीके रहा। और कहा दीदी, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ बहिनी, हाल चाल सब बढ़िया बाटे। सब इहे बियाहे तैयारी चलत ही बियाहे। हाँ दीदी, भैया के बियाहवा त नकचान बाय। हाँ बहिनी, निचकान हइये बाटे। अब कहाँ कई रोज रहि गा, पाँचे छह दिन रहि गवा बा। यही ताई तोहरे लगे आज हम फोन करे हई। जानत हई बहिनी, हमरे केहू करैया धरैया नाई ना। हमका जानती नहीं, जहाँ बैठी जाई तो वहीं बैठी रही थी। कुल जान लिया बहिनी, तोहरे भरोसा हम छोड़े हई। तब बहिनी गवैया के लइके जल्दी चली आवा। अरे दीदी, अबहीं त बियाहवा पाँच छह रोज बाटे। हम तो सोचे रहन वही तलवैया भतवनिया से आई थी। नाही बहिनी, हमें केहू के ऊपर भरोसा नाई ना, तोहरे ऊपर भरोसा बा, तू जल्दी आवा। सारा काम तुहिन का करे के बा, चारे ओरी सब सर सामान खरीदे के बा, लेनी देनी सब तोहरे मूड़े माथे रहे। अरे दीदी, तुहार देवरानिया नाय है, तुहार नंदिया बंदिया नाय आई है बही? अरे बहिनी, देवरानी तो नाव जिन लिहिउ, जानती नहीं हऊ देवरान जेठान केहू के हुअती ना आजकाल ही। टहल कई दई है जो बहिनी, त पूरे गाँव में झुझुआए आई है, पूरे गाँव जनाए आई है कि हम आज इनका ई टहल कराए है। नंद के ऊपर तो बहिनी हमें एक्को परसेंट विश्वास नाई ना। उनके सब ना आवे बहिनी, तब भले बा हमरे बेटवा के बियाहे में, ए नहीं तो। वही सब जनी जानत हऊ, हमरे घर का जिम्मेदारी संभारे आई है बहिनी। अरे वही सब जनी खाली अपने नियगे चारे के चक्कर में आवत हिन। जब आई है ना, तब यह लखत ही रही है, कहाँ केतना नियग चार मिले के बा। हाँ। बहिनी, ना हम अपने देवरानिन के ऊपर कौनो भरोसा के हई, और ना नंदिये के ऊपर। कुल तोहरे भरोसे हम हई बहिनी, तू ही हमार आवा, और तू ही हमार कारबार कुल संभारा। अरे त जीजी, अबहीं एक हफ्ता बियाह बा, अबहिन से चली आई? अरे बहिनी, कवन कही तोहरे ढेर के खेती बारी बा, गोरू बछरू ढेर के हमार सोचत विचारती है। या कहा खेत बाटे, लहसुन मिर्चा बोए रही हुआ, उखाड़ के घर में धई दिया, ताला बंद कई के भाग गया हुआ। ठीक बा दीदी, जात हई वनसे कहबे, अपन लइके अइहें त फिर चली आउब। अइहें तब नाय बहिनी, आवे के बा तोहरे दुनो जने के आज के आज। हाँ, अब फोन हम धरत हई, जल्दी से जल्दी पहुँचा। ओ जीजी, ई बतावा, एक महीने से हम तोहरे पीछे परेशान हई, तोहार घर दुआर साफ करावत हई, आपन टहल छोड़ के तोहार टहल करावत हई, तवन तू कहत या हमें देवरानी के कौनो आशा ही नाई ना। अरे मोरी माई रे, का जानी कहाँ से घुघुटाही खड़ी होई के सुनती रहत है बहिनी, लप्प से आए के पहुँचे जात है। पूरा तोहार कथरी, गुदरी, कम्मर, चद्दर, तकिया खोल, परदा, सारा कपड़ा तोहार छटायन, धोवायन, फैलवायन, ढोए ढोए ले जाए छते पे। हो ताले मा से माटी गयन उठवाई के लेके आयन, देवाली माटी लगवायन, गोबरी करवायन, घर लिपवायन, पतवायन। और तू कहती यहाँ देवरानी के कौनो आशा ही नाई ना। भले सुनि लिहन जिज्जी, हम नाय जानती रहन तू एतनी मतलबी इंसान है। हाँ, नाय हम एक काम न कराई तहार। हाँ, हाँ, जा, न करउबू त न करब। हाँ, आइ है बड़ी, तू न करबू त का हमरे घर टहलिया न होए? आइ है, बाड़ो बिना माड़ो न हिलावे के परा रहे। हाँ, सब टहल हमरे घर के होइ जाए। जा तू, न आयु हमरे खिया। हाँ, त हमरे कउनो शौक नाय लाग बा जिज्जी कि आपन घर का टहल छोड़ के चली हम तोहरे घर का टहल कराए, ऊपर से तू कुछ समझबो ना करा। हाँ, जा, हमार ना, हमार बहिनिये काफी बाटे हमरे घर सारी टहलिया करे के ताईं। हैं, तू सब जनी का चिंता करती है? आज हमार बहिनिया खुदै आइ जाए, हमार कुल सम्हारी ले, तोरे सबका हम पूछै न जाब। पूछे बिना हम पारियो ना आए हई, ना जना पूछबू। देवरान का पूछियो, न ननदी का पूछियो, अपने बहिन से सारा रसम कराई लिहियो। ओ देखा बहिनी, जौने का मारा आलू खोदी जाए लागी है, हम कहन आपन आलू नाय खोदेन, हम कहन जिज्जी खिया बियाह परा बाटे, और इनके पहिले कराई ली तब आपन करी। पूरा आलू खोदायन, लहसुन खोदवायन बहिनी, पूरा चना वतना काटे रही, चना ढवायन, सरसों ढवायन, पिटायन, गोहूँ कटायन, गोहूँ ढवायन। अब आज बहिनी कुल एहसान पानी में मिलाए दिहिन। जा मटकाओ, अबले जवन किहन तवन किहन, अब लुआठ करे इहे दखिना है। हाँ, अब बलाई लेती है अपने बहिन का ना, उहे तोहार बहिन करे। देखित केतना उछाहिल है तोहार बहिन, कुल सम्हारे लेथिन। गुट्टा है नाही त आइ रही हुआँ ताना मारे, हे कई दिहन, होई कई दिहन, हे कराई लिहन, होई कराई। आ के कहिस करावे का? ना कराए होती। अबे हमार बहिनी आवत तब अपन छटबे धोबे करते। कथरी रजाई सब धोए छाट के फैलाए के झुरवाए के सब बक्सा में धई दियत हमार बहिन। ये का जानती हैं? आरठ दई दे है, नेवता खाए चली आई है, उहे बहुत बाटे। हमरे खिया आई है त हमहू चली जाब इनके खिया, अब ना आई है त हमहू ना जाब। हाँ, बाकी एनहन का त हम झूठहू ना पूछे जाब, ना यही पूछे जाब गुगुटाहिन का, और ना अपने दोनों नंदियन का पूछे जाब। वही दू जनी बहिनी त और झूझी हैं, महा दलिदरिन। कौनो समनवा देख लेइहैं बहिनी, "हे भौजी, एका हम लेबै, हे भौजी, एका हमें दे दिया।" हाँ, मधे बहिनी, जब वही आ जात ही वही सब जनी ना, त हमें आपन सारा सामान लुकवते बीतत है। ऐसा ना हुआ कौनो सामान पर नजर पड़ी जाए और मांगी लिए झट्ट से। जवन चीज मांगिहैं बहिनी एकदम महंगिन वाली रहे, ना दिया त जइहैं बूढ़ा के लगे थूथुन फुलाए के खड़ी होइहैं, उनसे शिकायत करिहैं। और देख लेहन बहिनी इनके सब जनी का, हो बेटवा के बरही में बलाए रहन तौ नाटक किहे रहिन, मुंडन में बलाए रहन तौ नाटक किहे रहिन। बहुत देख लेहन इनके सब जनी के नाटक। अब हम इनके सबका बलउबे न करब, पूछबे न करब बहिनी, पूछबे न करब। बहिन के लगे फोन कइन दे है, बहिन हमार आइ जाए आज, सारा काम संभारी ले। हैं, ऐसे सब जनी ताक के रह जइहैं। फूलों का, तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। फूलों का, तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है। सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का, तारों का सबका कहना है। बतावा भइया, सबेरे से आए के हम अकेले मसुरी उखारत हई, आ एक जनी के ऐसा ना जनाए परत बा कि कम से कम लाइ के एक लोटा पनिया दई जाए। उहै दुई मनई के खाना बनाई के का जानी कौ दिन भई वही घर में करत ही रहत है। हट यहाँ सबके घर के मनई सब खेतन में यहाँ सब आपन गेहूँ काट लियत बा, सरसों काट लियत बा, मसूरी चना सब अब एकदम एक वरिया से देखत सब मनई जुटाए हैं अपने खेते में। आ यहाँ का जानी का करत ही रहत हिन वही घरहिन में, इनका निकाले के मनई नाई कहत। कहा, आइ गयू? आहो भाग्य हमारे, जो तू खेते में पधारे। ई बात ही भाई दर्शन नहीं दिहू खेतवा में। आओ, ऐसे हथवा झुलावत चली आई, एक लोटा पनियो नाई लाई पायू। कब से यही घमवा में अकेले मारत हई। आ छोड़ा पानी वानी जाए ऐसी तैसी में, पहिले हम कुछ कहत हई वका सुना। ने कब से घामे में मसूरी उखाड़त हई, पियास के मारा हमार जीव जात बा, त तू कहत यह कि पहिले हमार सुना। तुअरी केतना निर्दयी मेहरारू केहू के हुअबे न करिहैं। अरे चुप रहते, हमार एकदम ढकासा भा है जैसे। अब चला घरे, अब पी लिहा नलका मुँह डाल के। चला देबे भक भकाई के पी लिहा जितना पी पाया। है नहीं तो। अच्छा सुना, सुनावा का कहत है, बताओ। जानत हया, हमरे बड़की दीदी खिए से फवन आई रहा। हाँ, तो ये हमा कौन नई बात बा, वो तो हरदम आवा करत है। का करत हो दिन भर? खाली वह खाना बने दिन भर, इहे तो करत ही हो। अरे पहिले पूरी बतिया सुने ना, पहिले तउआए गया। ए नहीं तो। जानत हया, दीदी के बड़के बेटउआ के बियाह परा बाटे, एक्के हफ्ता रहि गा बियाहवा। उ तो हमहू देखन करठवा मा कि एक हफ्ता बाद बा बियहवा। त एतना का उछर के माछर भए हउ? जौने दिन बारात आए वही दिन चलियो। बारात विदा कइके भागि आयु घरे, ओकरे बाद जौने दिन प्रीत भोज रहे वही दिन चलियो। हमार दीदी कहे बाटे गवैया के लइके आजे चली आवा, तुहिन का सारा कारबार सब देखे के बाय। चुरैली अब नहीं के, अपने घर का कारबार संभारी नाय पावती हैं, देखी नाय पावती हैं, चली हैं दीदी घर का कारबार संभारे। चुप्पे चाप जाए पनिया लइके आवा, हम पी ली, अब आए मसूरी उखरुआवा। आई हैं बड़ी, न कुछ मिले का न मिलावे का, अपने घर का टहल छोड़ के चली 10 दिन से इनके दीदी खिया बैठी हैं। अरे, सबसे बड़ा बड़कवा बेटवा के बियाह करती हैं, उनके रुपया पैसा कमी बाटे, काहे ना मिले दान दहेज? हाँ, का जनी कौन दान दहेज इनका मिले, का ई कौन पदिवाल हुए? अरे, दान दहेज नंदी वंदी का मिलत है, तुहे कुछ मिले उले ना, और फालतू मुँह जिन बावा, हुआँ जाए वाए के नाई ना। जौने दिन बारात विदा होए, वही दिन लइके चलब, और बारात विदा करके लौट आयु, और फिर ओकरे बाद प्रीत भोज के दिन चलियो। का बताई कैसे पलझाई एका हैया काटे का, ई मनतौ नाई ना। अरे हे, गुरिसियात काहे हया? पूरी बतिया त हमार सुनबई नाई करत्या। सुना, हमार दीदी एतना बड़ मनई बा, एतना रुपया पैसा बा ओकरे, ओकरे रुपया पैसा कमी बा। अब सबसे बड़ा जेठ बेटवा के बियाह करती बा, त अपने सबका का ऐसे छूछे विदा कई दे? और वो पहिले से जब गावा गवा रहे, अपने जीजी के टहल वहल करावे, त वही और खुश होइ जइहैं, तब और बढ़िया तगड़ा सामान देइहैं। हाँ, पकड़ाई दइहैं, वहाँ एक ठो बाल्टी दइ दइहैं कि तब एक ठो डौरा, नाहीं त एक ठो ढबिया, चली आयु हिलावत। अरे नाही, दीदी कहती रही ना कि गवैया के लइके आयु, अबकी वनका सिकड़ी एवं अंगूठी देवाउब। का कहे? सिकड़ी अंगूठी? सोने के? हाँ, त और का हुआ पितरी के? अरे मलकिनिया, त पहिले काहे नाहीं तै बताए? मसूड़ी पसूड़ी गए अपने ऐसी तैसी में। चल तैयार हो, जल्दी सज बज ले, चल जल्दी पहुँची तोरे दीदी खिया। ये नहीं बताओ, सोनवा के सिकड़िया या अंगूठिया बड़ी महंग मिले, कहाँ से देइहैं तोर दीदी इतना महंग सामान? अरे हमरे दीदी के रुपया कमी नाहीं ना, हमार जीजा बहुत रुपया कमात है। हाँ, बस खाली तू हुआँ चला, जान लिया अपने सबके चांस है, चांस बा। त मलकिनिया और पहिले तहिका बतावे के रहा, और दुइ चार छह दिन के एकसरी पहुँचा जात। अरे तो चलते ना, अबहीं त एक हफ्ता बा बियाह। हाँ, चल, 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 जल्दी, जल्दी साड़ी वाड़ी पहिर के तैयार होइ जा और पहुँचा जाए। ए, हम तो सबेरे से नई नई साड़ी पहिरे है आज, हम तैयार है, चला तू निकरा बस। तैयार है फिर मलकिन, चला, चला निकरा यही लागी। अरे हे मलकिनिया, ई बताओ, 30,000 रुपया तै उधार लइ लिहे अपन साज बाज बनावे मा, कैसे लौटउबे वका? अरे वक्का चिंता जिन करा, हमार दीदी ना बहुत अमीर बिया, बहुत रुपया बा वकरे। हाँ, वही चांस मार लिया जाए और लाए के कुल कर्जा भर दिया जाए। हाँ, ई बताओ, जब तै हमा कुछ धरे ना है, त इतना बड़ी बेगिया का करे लइके चलत है तै? उहे त हम कही थी, एतने जो तोहरे दिमकवा हुअत ना, तब आज घास ही ना छलत्या। अरे खलिए बेगिया लइके चलत हई, तबे न अपने दीदी खिया से कुल भर के लइके चलबे हम। अच्छा, ई मतलब। हाँ, और का? अरे मलकिनिया, एको साड़िया ना आइल है, ये एक साड़ी पहिर के आया है, तो बरातिया विदा करत के काव पहिरबी? एकदम उल्लू है का? दीदी खिया सारी व्यवस्था होइ जाए, ओकर टेंशन जिन लिया। एक मारे तोहर पैसा ना फुकवाएन, सब बचाए दे है। अरे मलकिनिया, तै तो बड़ी जुगाड़ी है। का करी उछिन्नी गाड़ू, जरते जिंदगी तोहरे साथे बीत जात बा। जिंदगी कमात हा, लेकिन न खाए के सुख दिहा कहियो, न पहिरे का। हमरे दीदी के देखा, जब बियाह भवा हा तो कुछ नाई रहा। ऐसे ही थी, रुपया से खेलती हैं, रुपया से। फल, फूल, मर, मिठाई, गहना, कपड़ा से एकदम भरा बा वनका घर। चलत हई वहीं अपने दीदी खिया खूब लूटब और भर के यहीं लइके आउब। अरे मलकिनिया, तै तो गजब दिमाग लगाई, एकदम ठिकवाए ले, ठिकवाए। ए हे मलकिनिया, दुल्हनिया के मुँह देखाई, उ देखाई दिए, ताई कुछ लेहे है कि ना? काव दिया भी मुँह देखबी तब? ना कौनो गहनवाई लेहे, ना साड़ियाई लेहे है। इही के मारा तो तुमका कही थी कि एकदम गोबर गणेश हया। अरे हमरी खान दिमाग लगावा करा, हमरी खान। वकई तू चिंता जिन करा, मुँह देखउआ देखउआ सब देबे, सबके जुगाड़ होइ जाए। खाली तू चला हमरे दीदी घरा बस। जौने के मारा हम तोहार कुल पैसा बचावत हई, त तोहार दिमाग ही ना काम करत बा। कइगा दिमाग काम मलकिनिया, कइगा, कइगा। चल, चल, अब चल। मेरी मैया ने ये दिन दिखाया, मेरे बेटे को दूल्हा बनाया। मेरी मैया ने ये दिन दिखाया, मेरे बेटे को दूल्हा बनाया। चली बहिनी, तनी मनी गोहूँ वहूँ, चाउर वाउर हमहीं पछुआरी डराई। ओकरे बाद हमार बहिनिया आए, तब तब वो कइन ले सब कमवा। ला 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 ला। अरे हमार बहिनी, अरे हमार रनिया हो, अरे बहिनी, है जान लिया, तोहरेन भरोसा हम हई, तोहरेन बल पे अपने बेटवा के बियाह करत हई, है जान लिया। खाली तोहरेन दूनो जने के ऊपर हमें विश्वास बा, और केहू के ऊपर हमें विश्वास नाई न बहिनी। यही के मारा तोहरे दूनो जने के बलवायन है। ये दीदी, तू चिंता जिन करा, अब हमरे सब आइ गई, तोहार सारा काम तमाम कइ दियब। का रे दीदी, तोर नंदिये ना आए हैं का? ए बहिनी, नंदियन का नाव जिन लिहो, वनहन का हम बलायन ना है अब की। पूछबै न करब बहिनी, पूछबै वनहन का अब की हम, हाँ। काहे ना पूछबी दीदी, आखिर बुआ त मियन हुआ थिन, वनही त सारा करमठ करावा थिन, अब बुआ ना रही त सारा काम कैसे हुए? अरे त बहिनी, अइहैं वही तेलुआई भतवानी का, अउ हौ, जवन करे के बा तवन करिहैं, बाकी जवन सब चीजी के मालकिन तू रहबो। हाँ, हम उनके सबके भरोसे कुछ न छोड़ब बहिनी, सब तोहरेन भरोसा छोड़े है। गवइहा बहरे बहरे काम संभारी लेइहैं, जवन लेनी देनी रहे, कुछ लावे के रहे, कुछ करे धरे के रहे, त बहरे संभाल लेइहैं, आ तू घर मा काम संभारी लिहो। अरे दीदी, तू चिंता जिन करा, तू चाहे जवन काम कहबू, सारा काम हम कइ देबै। आ बलाई नंदियन का बहिनी, अइहैं और बान्ही बान्ही लइके जाबो करिहैं गठरी गठरी, ओकरे बाद बहिनी बुराई करिहैं, त का बलाई, ऐसे भले बलौबे न करी। जेठवा सबके खिया पहुँचाए दे है बहिनी, जेकर मन कहे आए और जेकर मन कहे ना आए, है नहीं तो। अरे दीदी, उ सब त ठीक बा, बड़ी दूर से आवत हई, पैदरे पियासी लाग गई बाटे, कुछ पानी वानी पियाऊ तू। अरे भगत्या गवइया, तुहू जवन बात किया, पानी काउ पीबा? चला एक भदेली माठा मार के धरे हई। हाँ, चला ठंडा ठंडा माठा पिया, तिनची पेटे में तरी हुए ए गर्मी में। अरे दीदी, दही माठा कहाँ देखा के मिला था जल्दी से? चलू दे, लाओ पी एक एक गिलास दोनों जने। हाँ, हाँ, चला बहिनी, चला। अरे वाह दीदी, बहुत मस्त माठा मारे रही, मजा आइ गे पी के, एकदम पेटवा ठंडा आइ गवा। का रे हे दीदी, गहना वहना बनवाए दुलहिनिया के ताईं, काव काव गढ़ाए है बेटा, वो पतोहिया की ताईं? अरे बहिनी, अबहीं गहना वहना नाय लिहे है, हम कहन तू आइ जा, तब वही लागे गहना वहना चली खरीदा जाए। और सड़िया वड़िया, सड़िया वड़िया तो लाइन लिहे हुआ अभी। कुछ नाय बहिनी, साड़ी वाड़ी अबहीं कुछ नाय खरीदे है, बस तोहरेन भरोसा है, इहे जान लिया। ए दीदी, पाँचे छह दिन बियाहवो बचा बा, कब खरीदबी सड़िया और कब ब्लाउजवा उलाउजवा सिया जाए दुलहिनिया के? अरे बहिनी, तोहरे आशा तो लखत रहन, अब तू आइ गए है, जा तुहू गवइहा दोनों जने अपन गहना, साड़ी, कपड़ा जवन हुए तवन खूब हिसाब से खरीद लावा। अरे बाप रे बाप, या कई बहिनिया इतना विश्वास करत है करे ऊपर, अगर मौका मिला तो चौका जरूर मारब हैं। काम करा बहिनी, ये घर के गोहूँ चाउर उठाओ बनाओ भी तो होइन जाए बादू में। पहिले तू चली जा बाजारी और बढ़िया अपने मन का नई नई डिजाइन वाली साड़ी खरीद लिया और बढ़िया नए नए डिजाइन वाला गहना खरीद लावा। अरे दीदी, खरीद त लउबई करब हमरे सब, लेकिन पैसवा कहाँ बा हमरे सबके एतना? तुहू गजब हया गवइहा, पैसवा हम दियत हई ना। हने ले बहिनी पैसा, और जाए के बाजारी से सारा सामान खूब अपने मन के खरीद लाओ। अरे बाप रे बाप, अरे मैया रे मैया, अपने जिंदगी में, पूरे जिंदगी में इतनी रुपया कहियो ना आँखी देखे रहे। अरे बापा रे बापा, ऐसा लागत ऐसे हार्ट अटैक आइ जाए। अरे बहिनिया तो बहुत मालदार पार्टी बा, क्या तो बहुत रुपया बा भैया। अरे बहिनी, हम कहे ना आजकल नवा नवा फैशन चलत बाटे, अब हम ले आई साड़ी वाड़ी, ना दुलहिन के पसंद आवे तो का और फायदा। हम कहे ना वो हमार बहिनी आए, वही नए नए डिजाइन के साड़ी वाड़ी पहिरत है, वही जाए अपन नया नया डिजाइन का गहना साड़ी कुल खरीद के लेके आए अपने पतोहिया की ताईं। ये दीदी के चिंता जिन कर, हम बढ़िया ब्रांडेड ब्रांडेड सामान, बढ़िया बढ़िया फैशन फैशन साड़ी दुलहिन के ताईं लेके आओ। बहिनी पैसा धइले दीदी ना, अब दोनों जने जा, जाके कुछ सामान खूब बढ़िया से खरीद लावा। चला हो, चली बजरिया से दुलहिन के ताईं गहना साड़ी कुल खरीद लाई। हाँ, हाँ, मलकिन, चला, चला। हमरे जेठनिया तो जैसे मतिये मार गे बा बहिनी, ई नाय कि अपना जाई पैसा लइके और सर सामान अपने हाथे खरीदी, बहिन के ऊपर भरोसा करे है। लेकिन हमका इनके बहिनिया, इनके बहनोएवा बड़ा फराड देखात है, लागत बा जैसे दाल में कुछ काला बाय। लेकिन अब्बे जीजी से कहब त जीजी हमार बतिये न मनिहैं। आई होए बहिनी, कहे कौन जरूरतिन बा, जब धोखा खइहैं ना तब पता चले। का जानी काहे बहिनी, हमें इनके दोनों जने के नियत पे भरोसा नाई ना। चलत हई हम पाछा करबै, देखी का खिचड़ी पकत बा इनके दोनों जने के बीचे में। हो हे मलकिन, तोहार दीदी तोहरे ऊपर एतना विश्वास करत हिन, हम त जनतइ नाई रहे। बतावा तो, एतनी रुपया बिना कुछ सोचे विचारे अपने दोनों जने के सौंप दिहिन। अरे हे हो, जानत हया, पैसवा देख के ना हमार मना डोलत बाय। अरे मलकिन, काव कहती है, तोहार त खाली डोलते बा, हमार त एकदम दौड़त बा, दौड़त। कहो हे मलकिन, एतनी एतनी रुपया देहे होइहैं, कुछ नाय त 5-6 लाख त होबइ करे। हाँ, हाँ, 6-7 लाख त हइये बाय। कहो हे मलकिन, हम तो कहत हई चला 1-1.5 लाख यही मा से चोराइ लिया जाए। सही कहा, इहे मना हमरउ कहत बा। लेकिन डर लागत बा मलकिन, कहूँ तोहार दीदी जान गई तब? अरे चुप रहा, कैसे जान जइहैं? समनवा अपने सबका खरीदे के बा, भउआ अपने सबका बतावे के बाटे, त दीदी कैसे जान जइहैं? उहे हजार, 1200-1200 वाली सड़िया खरीद लिया जाए, और दीदी से कह दिया जाए 3000 का हुए, 5000 का हुए, बस वही मैनेज होइ जाए 2-2-3-3 हजार। अरे हाँ रे मलकिनिया, एतना तोरे दिमाग बा, हम त जानत ही नाहीं रहन। गहनो हल्का हल्का वाला लइ लिया जाए। अरे हे मलकिन, कहत हई ना, पैसवा त चोराइ लिया जात बा, ई त अलगइ बाटे, और चला गहनवा में कुछ निकारा जाए। गहनवा मा? ऊ कैसे? जानिउ मलकिन, गहना खरीद लिया जाए और सोनार का जौन पैसा दिए के बा, वहमा से 1-1.5 लाख निकाल लिया जाए। अरे जीजा के नाव उधारी लिखाई दिया जाए। ओकरे बाद जब तोहार दीदी पूछे लगिहैं, तो कह दिया जाए, सोना वोना बहुत महंगा बाटे, एतना कम परि गवा रहा तो लिखाई दिहन है। अरे हाँ चमेलिया के बप्पा, आज पहली बार तोहार दिमाग देखत हई। अरे मलकिन, खाली कमाइन में हमार दिमाग नाहीं लगत, बाकी घोटाला करे में नंबर 1 हई। अच्छा चला, जौन खरीदे के बा हाली हाली खरीद लावा जाए, और जौन पैसा गपत करे के बा गपत कइ लिया जाए। अरे हे मलकिनिया, कहत हई ना कि जब तक बियाहवा होए तोरे दीदी के बेटउआ के, तब तक तो अपने सब मालामाल होइ जाबे। हाँ, और का, हमार दीदी एतना विश्वास करत अपने सबके ऊपर, जहाँ जहाँ काम लागे, जहाँ जहाँ कुछ लिए दिए के होए, अपने सबका कहे। पैसा मिली जाए मलकिन, तब आधा जाए जेब मा और आधे का आए सामान। अरे मलकिनिया, बहुत तगड़ा चांस मिला बा, यही चांस मा किस्मत चमकाए लिया जाए अपने सब। और का, सही कहत हा। अब देखत हा, दोनों जनी सग्गई बहिन हुई, लेकिन हमरे दीदी किस्मत देखा, एतना अमीरे घरे बा, आ हमार किस्मत देखा, तोहे निठल्ला मनई पाई के जिंदगी झंखत है। अबले जवन झंखियो तवन झंखियो मलकिन, अब ना झंखबू। पैसा जवन चोराई रहबे ना, ले चलत हई बटुअर के खरीदब एक ठो ठेलिया, आ वहीं भरत कुंड चौराहा पे बढ़िया बेचब फल फ्रूट और शरबत, मैंगो जूस वूस, बढ़िया कमाई हुए, तुहूँ आराम से रहिउ, हमहू ठाट से रहब। चला ठीक बा, जवन लावे कहे है दीदी, चला आनी लावा जाए जल्दी से। ओकरे बाद अबही राशन पानी लावे के बाटे, वहमा कुछ कमाई लिया जाए। वहरी डीजे वाले के दिए के बाटे, कुछ वहमा कमाई लिहा, गाड़ी वाले के दिए के बा, कुछ वहमा कमाई लिहा। यही जान लिया, जगही जगही पे अबही कमाहिन बाटे, जबले बियाह रहे तबले मालामाल होइ जावा जे अपने सब। हाँ, और का, एतनी रुपया बा तोहरी दीदी के, कम से कम कुछ अपने सब बटुअरा जाए। हुआँ फ्री में इनका टहल करे आए है। अच्छा चला, नहीं केहू सुनी ले ना तो सब गड़बड़ घोटाला होइ जाए। ओ हो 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 हो, ई मतलब, ई चाली चलत है इनके दोनों जने बहिनी। हमार जेठान इनके सबके ऊपर विश्वास करे हैं, तो ये सब जनी उनका मूड़े काट लियत हैं। बहिन हुए बहिनी, इनसे भले तो दुश्मन रहा थी। बतावा बहिनी, हमरे जिज्जू के लिए पाथर पड़ गए बा। दू दू ठी नंद यहाँ उनका नाय बलवाए पाइन। आई लाए होती, बढ़िया आराम से घर के सारा काम वही सब जनी संभाल लेती, और हमरे सब जाइत गहना गुरिया साड़ी वाड़ी खरीदवाई लाई जिज्जी के साथे। लेकिन जवन बहिनी इनका मूड़ काटत बा, वही के ऊपर इनका एतना भरोसा बा। लेकिन बहिनी, अब हम इनके सबके चालबाजी जान गए, अब ऐसे चुप ना बैठब, जिज्जी से बताउब जरूर। अहो मालकिन, 2 लाख रुपया जपत कइ लिया गवा, तोहार दीदी जानी ना जाए। अरे चुप रहा, दीदी हमार कुछ ना जान पाए, एकदम गोबर गड़िया से बा, अंगूठा छाप। और वैसे भी हमार दीदी हमरे ऊपर एतना विश्वास करत है ना, जेतना हम कह दिया ओतना उ मान ले, दोबारा हमसे पूछबे न करे। चला फिर मलकिन, तब तो ठिकान बा अपने सबके। देखो दीदी, सड़िया सब बढ़िया है ना, बहुत ब्रांडेड ब्रांडेड साड़ी खरीद के लाए है। का रे बहिनी, कई कई रुपया के साड़ी हुए हन? ओ, अरे दीदी, उ हमा के एक एक साड़ी कौनो 3000 का बा, कौनो 5000 का बा, कौनो 6000 का बा, ऐसे कम का साड़ी नाहीं है एक। अरे हमारी मैया रे, मोरे बापा का कहे गवाई है, 5-5 हजार का साड़ी हुई। हाँ दीदी, कौनो 5000 का बा, कौनो 3000 का, कौनो 2500 का, ऐसे कम का एक्को साड़ी नाहीं। भक्तू बहिनी, कौने दुकानी पे गई रही हो तू, एतना महंग तुहका कपड़ा दई दिहिस? अरे दीदी, ऐसे ही से हालत चलती बाटे, ट्रेंडिंग ट्रेंडिंग कपड़ा लाही, एकदम नए मॉडल वाला, नए डिजाइन वाला। आ चुप रह तू बहिनी, यही मा का सड़िया रोज फेरिया वाला लइके आवत टहरत है, और कहत यह ब्रांडेड सामान लाए है। 250 में चिल्ला चिल्ला बेचत है यही मा का सड़िया। कहो, पोलिया खुल ना जाए अपने सबके, दीदी जान ही ना जाए। अरे चुप रहा मलकिन, डेरा जिन, कॉन्फिडेंस से बतावा। अरे नाही दीदी, तै समझती नाहीं है, उ जवन फेरिया वाले लइके आवत है, उ लोकल रहत है, और ई जवन हम लइके आई ना, ई ब्रांडेड हुए, ओरिजिनल वाला। डालब सजाए देबी ना, तो देखे वाले कहिहैं, हाँ, लड़का किहाँ से साड़ी आई बा। अच्छा? हाँ, और का दीदी? गहनवा लाए, कहाँ धरे हो बहिनी? लावा देखी गहनवा त। ले दीदी, देखो, बढ़िया नए नए डिजाइन के लेहे है, एकदम फैशनी फैशनी सामान। मांग टीका होए, नथिया होए, झुमका बा, और हरवा ले लेहे है दीदी, हरवा तोरे पतोहिया। मटर माला, और पाउजिया, करधन। अरे हमारी मैया रे मैया रे, मोरी बहिनी, का रे बहिनी, ई करधनिया कि पाउजिया भी कुछ जनाता ही नाहीं ने। धनी पातारी करधन। अरे दीदी, आजकल उ फैशन वाली चली बाटै, हाफ करधन नाहीं, फुल वाली लाए हई। अब का रे बहिनी, झुमकावा, ई कवन एतना हलुक झुमका लइ लिहू तू? 8 लाख रुपया दे रहन तुहका, वहमा से बहिनी तू इहे गहना खरीदे हयू? ई तो हमरे आँखिन नाहीं लागत बिया, हमरे समधियनवा वाले एका रिजेक्ट कइ देइहैं। अरे दीदी, वका खाली देखाइन में उ हलुक लागत बा, अंदरवा से ठुआस बा, ठुआस। एकदम नई डिजाइन हम अपने मन से बनवा के लेके आए हई, देख लेइहैं ना, खुश होइ जइहैं वैसे। हाँ, फुराई बहिनी। और का दीदी, तै चिंता जिन कर, हम बहुत अच्छे से सोच समझ के लेके आए हई। चला ठीक बा बहिनी, जब तू लाए हउ तो बढ़िया ही लाए होबू। ओ वही झोरवा में का बा बहिनी, वो हमक नाई देखायु। हे हम कहत है दीदी। हाँ बहिनी, हाँ, यही में। अरे दीदी, अम्मा हमार सामान बाटे, दुइ ठो साड़ी लिहे है, मेकअप वेकअप का सामान लिहे है, सैंडल वैंडल बाटे, और थोड़ थार गहना वहना बा। हम कहे न तोहरे पतोहिया तोय खरीदत है, ऐसे यही लगे अपनी तोय खरीद ली। का करी दीदी, तू फोन करी हू तो हम जल्दी जल्दी भाग आयन है, न पैसा ही लाए रहन, न कुछ लइके ना आए रहन, तो कहन लावा हमहू खरीद ली अपनी ताई। तो करिए बहिनी हमारे पैसा वासी। का भवा दीदी, भगवान तुहें एतना रुपया देहे हैं, वही मा से हमहू तीन चिप खर्चा कइ दिहन। अच्छा चला, कउनो बात ही नाहीं न बहिनी, ली हू तो बहुत ले होबू, 4-5 हजार का सामान खरीदे होबू। बापा रे बापा, पचासन हजार का चूना लगाए है दीदी, सोचती है 4-5 हजार के। 2 लाख तो नगद नगद झपटे है और 50-60 हजार सामाने में। लेकिन का रे बहिनी, ई तो बड़ी महंगी महंगी साड़ी देखाती बे। कितने वाली साड़िया तैं अपनी ताई लेहे है? ई तो जवन वनहन साड़िया है, वनहन से ज्यादा बढ़िया लागत बा। अरे नाही दीदी, तुमका वैसे लागत बाटे, ई तो सहती वाली। हाँ दीदी, 600-700 का हुआ, 600-700 का। हाँ दीदी, और दुल्हनिया ताई जवन ले है, 3000, 5000 का, 2500 का, ऐसे कम का नाई ना एक साड़ी। का रे बहिनी, कई साड़ी लाए है, ई तो दुल्हनिया भर का बा। तुसे कहे रहन कि यही लागे परजौटी वाली, नेगहरू वाली, सब कई लाए आयु। अरे एक धोती नाउन का लागे, एक ठो बढ़ाइन का लागे, एक ठो महरिन का लागे, लावा भूजे आवत हिन। कि बहिनी जनती रहू नंदिया इहे जरूर लउआ भूजे, त वनहु सबका एक एक धोती चाही। और बेटउआ के ससुररिया लइके जाए ताई 10-12 धोती चाही परजौटी। उनके बुआ के ताई, उनके नानी के ताई, और एक ठो लावक भुजाई, भुजाई कहत है परछुआई। कुल कहाँ बा धोतिया बहिनी? ई तो हमें 10-12 धोती देखाती। अरे दीदी, 10-12 धोती लाइन है तो कहाँ से और देखाए? पैसवा ही कम परी गवा है तो का करी? पैसवा कम परी गा है? अरे बहिनी, 8 लाख कम हुआ था, 8 लाख में तो हम का जानी केतना कपड़ा खरीद लाए हुई। हम तो कहन उतना पैसवा दे दिया था, अपने लगे धरे रहबू, वही कपड़ा खरीद लेबू, वही सारा सामान जौन लागे राशने पानी के वहू खरीद लेबू। तू तो बहिनी 8 लाख में कपड़ा वही कुल खरीद लायू, गहना वही खत्म कर दियो। बाकी वाला काम कैसे हम करबै? अरे तो दीदी, तुहे का लागत बा, का तोहार पैसा हमरे सब धइली हन? अरे नाही गवैया, ई त हम नाय कहत हई। ए मोरी बहिनी, ई दशा देखा, जौने के मारा हम अपने बहिन और बहनोई के बलायन कि दोनों जने जइहें, मोल भाव कइके बढ़िया तिनची सस्ते में हमार काम निपटाए दइहें। लेकिन बहिनी, लागत बा इनके सब त हमहू ले ज्यादा घाटा कराए दइहें हमार। हे बहिनी, पैसवा जवन बचा हुए ओका हमें दइ दे, आ बाकी जवन कुछ मंगावे के बाटे हम मंगवाए लेबै। पैसा? कवन पैसा रे दीदी? अरे बहिनी, 8 लाख रुपया दिहे रहन तुहका, कुल पैसवा खर्चा कइ दिही। और का रे दीदी, 8 लाख में 8 आना नाय बचा। बल्कि दीदी, 2 लाख रुपया उधार होइगा बा सोनार किहाँ, वका दइ दिया, लइ जाई, हम दइ आई। अरे मोरी माई हो, 8 लाख देहे रहन, ऊपर से 2 लाख उधार होई गवा। हाँ दीदी, महंगाई बहुत बाटे, सोना चांदी आसमान में पहुँचा बाय, तुहे कवन पता? लावा दीदी, पैसवा दिया 2 लाख, जाई हम सोनार का दइ आई। कुछ ना दिहु जीजी, कुछ ना दिहु। ये सब जने तोहरे साथे धोखाधड़ी खेले। का घुघुटा हो, आई गयू तू? कहत रही कि तोहरे दुआरे देखाई न परबे। के तुहका बलाइस, का करे आए हयू? ए जीजी, हमरे ऊपर जितना गुस्सा तुहे उतारे के होए उतार लियो, लेकिन ये तोहार बहिन बहनोई, ये तोहरे साथे बहुत गलत करत। का गलत करत है घुघुटा, का गलत करत है? आए हैं हमें वो सिखावे। हमार बहिन, हमार बहनोई हुए, चाहे जौन हमरे साथे करे, तुसे कौन मतलब? अरे बड़की जिज्जी, तू समझती नाहीं है, तू का बर्बाद कर दइहैं, बर्बाद इनके दोनों जने। बहुत घटिया इंसान है। ये दखिनही घुघुट्टही, जवन तमाचा मारब ना, मुँह भर माटी खाबू, हैं? हमार बहिन बहनोई तुहे घटिया देखात है। जबान संभाल के बोलियो, ना फिर भलमनसी अब बिगड़िन जाए। अरे बड़की जिज्जी, काहे ना तू हमरे बतिया के विश्वास करतू? ये सब तोहरे साथे धोखा करत है, धोखा। कौन धोखा रे दखिनही, कौन धोखा करत है? ई कहा कि हमार बहिनिया, हमार बहनोइया आइगा बाटे, कुल करावे त तोहरे जलन होती बा, जलन। अरे बड़की जिज्जी, हमें कवन जरूरत बा जलन करे का? लेकिन जानत हऊ जिज्जी, हम इनके सबका सारी असलियत जान गए है, सब कुछ सुन ले है इनके सबके बात कही। ये सब तुहे धोखा दियत है जिज्जी, धोखा। तोहार सारा पैसवा लूट लियत है। अच्छा, कैसे, कैसे जानत यह तू? कैसे तू जानत यह, देखी हू? हाँ बड़की जिज्जी, अपनी आँखी देखेन, अपने काने सुनेन है। अरे जिज्जी, हमरी बात के तोहरे विश्वास न परे ना, त रुका, हम यही लागे सोनार के लगे फोन करत है। अब्बे सोनार आवत है, अब्बे दूध का दूध, पानी का पानी होई जाए। सोनरो के बलावत है, और जेकरे खिया साड़िया लिहे है, वहू के बलावत। ठीक बा, बलाव, बलाव, अगर बात सही ना निकरी, त जानी ले आज तोर हड्डी गोड्डी एको बचे। अब बात सही निकरी त, तब का? आज के बाद बहिन बहनोई के रिश्ता खतम कर दिया। ठीक बा, फिर बलावत है यही दम पर। अरे दीदी, का ये खुसुर फुसुर करे आहिन? भगवती नाय मारी के हियाँ से? का करे आही तोरे दुआरवा? अरे बहिनी, जनती नाय ही, कना मनई जतना कहा असर नाय पड़तै। हाँ, हाँ, ब्रिज मोहन ज्वेलर्स वाले भैया। हाँ, हाँ, ऐसा है भैया ना, आप वही पता जो भेजे हैं आपके मोबाइल में, उसी पते पे आ जाइए। ठीक है, ठीक है, ओके। हेलो, राजन वस्त्रालय वाले भैया। हाँ, हाँ, बोलिए, बोलिए बहन जी। ये वही पता जो आपके मोबाइल पे भेजे हैं ना, उसी एड्रेस पे आ जाइए जल्दी। ठीक है मैडम, आ रहे हैं, रखिए फोन। कइ लिहू फोन, होइ गए तसल्ली? अबहीं कवन तसल्ली भई जिज्जी, आवे दिया, बस सबका तसल्ली होइ जाए। का रे दीदी, केका बलुआए है? केउ नेता वेता आवत बा का अपने घर? हाँ बहिनी, ये घुघुट्टही कहीं केका बलुआए बाटे। चला बढ़िया बा। अरे बापा रे बापा, ई तो जेकरे खियाँ से गहनवा लिए है सोनार हुए, और जेकरे खियाँ से कपड़वा लिहन वो दुकनिया वाले हुए। अच्छा ये बतावा भैया, इनके दुइनो जने आपके दुकानी पर से कितने सामान खरीदे हैं, कितने गहना बनवाए हैं? हे, इनके दुनो जने? हाँ, हाँ, इन्हीं दुनो जने। लेहे यहाँ उहै 70-80 हजार के गहना। अरे हमारी मैया, हम सोचे रहन अपने पतोहू के ताईं 5 लाख के गहना लेबै, और इन्हें ना 70-80 हजार में निपटाई दी। तब बा तो लत्ता लत्ता भर के गहना वही बा। अच्छा कपड़ा वाले भैया, ई बतावा, तोहरे दुकानी से कितने कपड़ा खरीदे हैं इनके दुनो जने? अरे लेहे वही है 35-40 हजार के कपड़ा। अरे हमारी मैया रे मैया, खाली 35-40 हजार के? सुनियो जिज्जी सुनियो, 80 हजार ऊ धई लिया और 35 हजार ई धई लिया, 8 2 10 11, कुल मिलाए के जिज्जी तोहार 1.5 लाख रुपया ना खर्चा भई बाटे। और इनके दुनो जने कहा था 8 लाख रुपया कुली चुकी गए। कुछ ना चुकी बा जिज्जी, इनके दुनो जने सारा पैसवा गपत्त कइली। का रे बहिनी, हम तोरे ऊपर विश्वास करन, अतः इतना बड़ा धोखा दे हमका। अरे दीदी, ते अपने देवरानी के बात के विश्वास करत है? अरे ई झगड़ा लगावत बा, झगड़ा अपने दुनो मिला में। सोचत बाटे झगड़ा लगाए दी, तबने इनका बहिनिया चली जाए, आ इनका अक्को काम होबे न करे। अरे जा झूठिनियो, काहे झूठ बोलत है? सही सही बतावत हुआ बताई दिया, नहीं अबे हम प्रूफा दिखाई दी। सही सही बतावत है कि दिखाई पर्चिया निकाल के? अरे मोरी मैया हो, अरे मलकिन, अब तो फंस गए दोनों जने। जाओ छिन्नी गाड़ू, तुहरी जाती ना ई सब हुअत बा, तुहिन प्लान बनाए रहा। जाओ छिन्नी गाड़ू, तुहरी जाती हुअत बा, तुहिन दिमाग लगाए रहा है। एक ठो बहिन रही ही, हरे गारे 1000, 2000, 5000 चाहे जब मांग लेत रहन, तुरंत ही दे देत रही। अब लुआठ ले लिहउ छिन्नी गाड़ू, जौन कमाते धमाते ना बैठा रहत है। का रे बहिनी, इतना बड़ा धोखा तै देहे हमका, इतनी बड़ी बेईमानी, सग बहिन होई के। अरे काव करी दीदी, ये उछिन्नी गाड़ू कुछ कमाते धमाते आइए नाय, कुछ वो कौनो हमार शौक पूरी करबे नाय करते। हम बहुत परेशान होइ गए रहन गरीबी झेलत झेलत। हम कहन दीदी तोरे इतनी रुपया बा, यही मा से कुछ हमहू गपत्त कइ लियब तो हमारा कुछ दिन काम चली जाए, बढ़िया ऐश के जिंदगी जी लियब। यही के मारा दीदी पैसवा चुराया नाय। का रे बहिनी, बेटउआ के बियाह हमरे पार होए देहे होते, ओकरी बाद ते मांगे होते मुंह फोड़ के कि दीदी हमें कुछ पैसा दे दिया, तो हम खुदे तहिका दे दी। चोरावे कवन जरूरत रही ही? आज से तोहरे दोनों परानी हमरे नजर से उतरी गया, एकदम गिरी गया, तोहरे दू जने गिरी गया। सग बहिन होई के तू हमरे साथे इतना बड़ा धोखा दे हउ, इतना बड़ा धोखा तो दुश्मनो न करी। ए, तुहले भले तो हमार नंदिये दोनों हई, कम से कम जवन कुछ हम लिया थिन, हमसे मांग के लिया थिन, चोरौतिन तो ना। तू तो बहिनी असिल की नागिन निकरिउ नागिन, तोहरे काटे ला हरी नाई। कल्लम दोनों जने उठाओ निकर हियां से, अब हमरे घरे कुछ करावे जरूरत नाई ना। नेवता गा बा, बारात करे चला आए, मन कहे, मन कहे ना आवत जाए, हम बलावे ना आवे। और बहिन बलावा मटका, बलाए लिया बहिन का, आए रही घर सम्हारे इनके बहिन, सम्हार लिही। हाँ?